दखिनाही, दखिनाही। का भाई जिज्जी, का भाई? अरे दखिनाहा बहिनी, जल्दी से का का बनावत यहाँ बहिनी? अरे बड़की जिज्जी के लड़का भवा बा, लड़का। हाँ तो जिज्जी ताई अरहरी की दाल बनाई दिया, वही दाल में फरा डारी दिया। दखिनाहा, अब जिज्जी अइहैं, बूढ़ा फोन करवाए रही, कहिन कि लड़का भवा बा, अब्बे लेके आवत है, अब्बे छुट्टी दे देइहैं डॉक्टर। तो अब्बे जिज्जी के लेके अइहैं, तो अरहरी के दाल डार दिया दखिनाहा, और वही मनी फरा डारी दियो, और रोटी बनाई दिया, ये कुली जिज्जी खवावा जाए। और देखा बड़की जिज्जी के लड़का होई गवा, अब अरे जिज्जी, फोन आए रहा, फोन आए रहा, जिज्जी के, बड़की जिज्जी के लड़का होई गवा। अरे मोरी माई रे माई, अरे जिज्जी, हम तब सोचे रहे ना कि बड़की जिज्जी के लड़की होए और अपने सबके साथ काम करवाए, हाथ बटाए, और देखा था काम बूता करवाए लिए थी 2-4 साल में, लेकिन तो बड़की जिज्जी के लड़का होई गया। चलो फिर कौनो बात ही ना, ना लड़का होए चाहे लड़की होए, कि तो लड़का हुआ थे कि तो लड़की हुआ थी, हमा कौन बड़ी भारी बात ही बा। अपने सबके साथे ना काम करवाए तो बड़े जने के साथे चला जइहैं, बड़कऊ के साथे खेती बारी में काम करवइहैं, कौन यारी गोड़ी दइहैं, खादी फादी छीटी बोई दइहैं, सिंचाई उचाई लइहैं, चला ना सबका आराम होई जाए। का भा बेटवा भवा तब, हाँ? अरे दखिनाहा, अरे लड़का भवा त का भा, तब त खुशी नी खुशी बा, जानियो छोटका। और लड़का हुआ थे तो ज्यादा मनई खुशियाली मनावत है। हाँ, तो अब बरही अरही हुए वाली है तो घरे में अपने घरे। हाँ, बड़की जिज्जी के लड़का होई गवा। और अब बढ़िया, अब अपने सबके नाम दिया है, नियग चारा लेइहैं, ठनगर मचइहैं, तब तब बड़की जिज्जू से लेइहैं, तुहू से नियग मांगिहैं, हमहू से नियग मांगिहैं। अरे मोरी माई रे माई, नहू सब जने से मांगिहैं, कहिहैं भैया नियग दिया, तोहरे लड़का भवा बा, काजर लगावे अइहैं, और नियग चारा लेइहैं। चलो अब धूम मचावा जाए अंगना में। बतासा लुटाई दिया भैया अंगने मा, सासू जी अइहैं, देवता मनइहैं। पियरिया पहिनाई दे भैया अंगने मा। गुनुन गुनुन करिहैं जो गुनुन गुनुन करिहैं। पियरिया धराई ले भैया अंगने मा। ननदी जी अइहैं सौरे लिपई बने को। कंगनवा पहिनाई दे भैया अंगने मा। गुनुन गुनुन करिहैं जो गुनुन गुनुन करिहैं। कंगनवा धराई ले भैया अंगने मा। अच्छा ये दखिनाही, अब रहे दे नाचे गावे का, अब तो का कहती, अबे अइहैं बड़की जिज्जी उज्जी, अबे अइहैं तो अबे गाँव में बधवा वैसे घुमावे के बा, अब रहे दे। चलो झटपट बना दे खाना वाला खिनाई। आ जाई हमें झट से नी गोबर ओबर बहा आई, पाथा वाथा ना आज वैसे देर होई गया, जिज्जी की चिंता में वैसे रहे ना, पाथे नाथे ना है बहिनी, वैसे वहीं बटोर बटोर दे। जाई जल्दी जल्दी हम फटाफट गोबर बहाई दे, कोयर काट ले। और दखिनाही तो झटपट खाना बनाई ले। अबे बूढ़ा जिज्जी के लेके आवत ही होइहैं। और लड़का भवा बा, अबे गाँव भरे में अबे बधवा घुमावा जाए। और खूब नाचा जाए, खूब गावा जाए, खूब धूम मचावा जाए। हाँ, और का? बड़की जिज्जी के लड़का भवा, बड़का जिज्जी के लड़का भवा। हाँ, हाँ, जिज्जी, हम चलत हैं झटपट बनाओ। और जा जिज्जी, तू झटपट कोयर वोयर काट आवा। जने अबे खूब धूम मचावा जाए आज, हाँ? नहीं तो बड़की जिज्जी के लड़का होई गवा बा, काहे ना धूम मचावा जाए। जुग जुग जिया सो ललना भवन वाके भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। दाली बनाई लिहन, भात बनाई लिहन, और दाली चुरि गई बा, चल थई दाली घोंइट के, तब के अरहरी के दाल डारे हैं, हरी चाउर चुरि गई बा, हरी अरहरी के दाल चुरि के, चल थई दाली घोंइट के, और अपने बड़की जिज्जी के ताई वही दाली फरा डारी दिया भाई, और रोटी बनाई दिया भाई। आज हमारे बड़की जिज्जी के लड़का भवा बाटे, अब्बे हमारा बूढ़ा लेके आवत ही हैं, अब्बे हमारे जिज्जी आवत ही हैं। का जानी बड़की जिज्जी उज्जी खिया फोनवा किहे हैं, का जानी नाई करिए हैं। आया उतनी जल्दी, आ बधउआ, बधउआ घुमावे के रहा हा। आ देर के अइहैं तो कहाँ घुमाए पइहैं, हाँ, नहीं तो बधउआ घुमावे के परे उनके सब जनी कहाँ चाहे सगर रात ही घुमइहैं, हाँ, नहीं तो। बधउआ, बधउआ वाला अपने सब कुल चीज जुहाई लिया गा, खाना पीना बनाई लिया गा। और खाना बनाई लिहू तू दखिनहा, और हम कोयर काट लेन, गोबर बहाई देन, आ यही कुल बधउआ, बधउआ वाला लड्डू वड्डू सब बनवाए के तैयार कर लिया गा, सब जुहाई लिया गा। अब बस ही, अब बड़की जिज्जी आ जाए, और सासू अम्मा आ जाए, और नंदी जवन है ना अपने सबके जिज्जी, वो सब आ जाए। बस ये बधउआ घुमावे, गाँव भर में लेके जाए दोनों जनी। हाँ, दोनों नंदी आई है, और दोनों जनी मुड़े पर उठावे, एका लई ले जाए गाँव भर में बधउआ घुमावे, लड्डू बांटे, और का। अरे या ललका, और दखिनहा, अरे या दुलहिन, बड़की दुलहिन के लड़का होई गवा, या लइके आई गया ना, लाखू दुलहिन, या लाखू। हाँ, हाँ, जिज्जी, फुराई देखा, वह देखा सासू अम्मा ननकरे का लइके आवती हैं, वह जिज्जी आवती हैं। आई गयो सासू अम्मा, आई गयो। ला देखी तो हमार बेटवा कैसे बाटे। जिज्जी हमार ठीक है, बड़की जिज्जी ठीक है वो? हाँ, हाँ, हाँ बहिनी, ललका बहिनी ठीक ही हैं, हम ठीक ही हैं। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी के लगा, दोनों जनी के लगा फोन ऑन करवायो कि ना? हियाँ आवे के रहा उनका, लपक के आवतिन, जल्दी आवे के रहा, झटपट उनका पहले पहुँचे के रहा तोरे सब जने से। हाँ, नहीं तो भतीजा भवा बाटे उनके। हाँ, तो नियत चल, नियत तो ठनगर करी है। और हियाँ आवे मारे बना चाहे गाँव, गाँव भरे में बधउआ घुमावे, लड्डू बांटे, तब तो नियत चार लेंगे, हाँ, नहीं तो। देखत यहाँ सासू अम्मा, हम सब चीज जुहाई ले है बधउआ वाला। लड्डू बनवाए ले, नहीं लड्डू लाई के धई दे, लड्डू कमरा में धरा बा। ये देखा, आओ, जौन छोटका भैया बाटे, एकरी ताई कपड़ा बाटे, बड़की जिज्जी ताई कपड़ा मंगाई लेहन, और तसला में धई के सजाई दिया हन, और दोनों जनी आवे चले बधउआ घुमावे। हाँ, भाई तक का दिया खिनाई परी। जिज्जी भाई। ले, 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 ललकी ले। अच्छा, ए बड़की जिज्जी, जा तू पहिले कपड़ा वपड़ा बदल लिया और नहा लिया किंची भाई, और बढ़िया नवा नवा कपड़ा पहिन लिया। और जिज्जी आवत होइहैं, अब बटवा घुमावे जइहैं, बरही होइहैं, वहाँ रे पे धूम मचे, और बढ़िया नवा नवा साड़ी वाड़ी पहिन लिया जिज्जी। ठीक है बाटे, जात हई हम, देवरानी जात हई हम, नहा लिए, नवा कपड़ा वपड़ा पहिन ले, तब बाबू के लेके हम बैठी, तब तोहरे सब आपन नाचा गावा। हो देखा बड़की जिज्जी आए तो गई, हो देखा आइ गई बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, एतरा देर काहे कइ दियो भाई? और पहिले से तुहे आवे क रहा, जानत या, पता पायु भतीजा भवा बाटे, तब एतना देर के आवत या तोहरे सब जनी। आओ, पहिले नाचा ही, महारे पर नाचा, गावा वही लागे बधवा घुमाए हुए हैं, नहीं तो चाहे सगर रात लागी जाए बिना गाँव भर में बधवा घुमाए लड्डू बांटे, छुट्टी ना ने तोहरे सब जनी का, है नहीं तो चली यहाँ हुआ देर के आया बधवा घुमावे, बधवा बधवा मनई सबेरे से घुमावत है, तुहे एकदम सोए उठ के चला आवे क रहा है, हाँ नहीं तो वहीं की आवत यहाँ। अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा, या ना के सब जानी तो हमारी जान, हमारे भैया की ताई कपड़ा वपड़ा लाइन के ना आवत यहाँ। हे देखा, ये हमारा दोनों जिज्जी तो छूछा आवत यहाँ। चला, जैसे कपड़ा वाला लाई रही है, वैसे हमने अगवा दिया भाई, हाँ, नहीं तो अब ये घमा के हुए तो अब कहिए कि भतीजवा का माई हुए, भतीजवा का चाची हुए, भतीजवा का दादी हुए, भतीजवा का, हाँ, नहीं तो अब ये सब हरे का परपंच बतलाई है, नहीं अगली की ताई, अब कहिए कि भतीजवा भावा बा हमारे, भतीजवा का चाची हुए, भतीजवा का दादी हुए, सब जनी निया का चार दिए। अब यहाँ हमारे भैया की ताई कपड़ा लत्ता लेके ना आए हैं दोनों जनी, ये तना कंजूस यहाँ है दोनों जनी, देखा तोहरे सब जने देख लिया। हाँ, तो जब हमारे भैया की ताई कपड़ा वपड़ा ना लाए हुए तो हम साड़ी वाड़ी ना दिया भाई, हाँ, नहीं तो इनके सब बहुत लालची ही है, देखा ही है, वही पर्स ले हैं, और वही पर्स में वही मेकअप वाला सामान धरे हुए हैं, वहाँ थोड़ा हमारे भैया वाला कपड़ा लेके आए हुए हैं। अब कपड़ा ले होते तो अलग से झोरा पन्नी दिए थे कपड़ा वाले वही मकई के। हाँ, नहीं तो छूछे आवत नहीं मुँह लेके, और निया के मारे चाहे हाथ मारे जी फैलाई हैं। अरे ननद रानी आयु तो अब भाई गावा और नाचा पहिले वहाँ रे हमारे कुछ दिया तक का, तो वही लागे बढ़ावा घुमावे जा। हाँ, नहीं तो पहुँचते भरन बढ़ावा ना घुमा, हमारे मारे पर नाचा गावा वही लागे तब जाए घुमाए बढ़ावा। अरे आता हूँ, है भौजी, देखत या मनाते वाते ना जानी थी। अच्छा, जाई वही, ओका, छटन के जाई बलाई लाई, उ नाचा था बढ़िया। जा भाई, बलाई लाई, हमार संती उ नाचे। अब तो हाँ बड़की जिज्जी, तू नाचा गावा, भतीजा भावा बा, भाई, भतीजा भावा बा, मुहारे पर नाचा गावा। बा का भौजी, अब हमारे सब नाचे लायक है। अब ये है ना, जो नई नई है नी, टोलवा मानी, ये नहीं सब जनी नाचा है। का जनी का हम नाचा बा। हाँ, देखा बड़की जिज्जी के, हाँ, देखा। आता के नगवा लिए के ताई तक कहबू, हमारे भतीजा भावा बाटे। आ, भतीजवा का मम्मी हुए या नहुनी अगर ये, भतीजवा का चाची हुए या नहुनी अगर ये, भतीजवा का दादी हुए या नहुनी अगर ये। आ, नाचे के ताई हो, देखा कहती है बड़की जिज्जी के हम नचबाई ना करब, काहे ना नचबू, हमारे मुहारे पर ना नचबू, तो जानी ले रही वहाँ, ये का चारा ना दिया जाए हमारे सब जनी। का रे माई, भौजी तो कहत है नचबू ना तो नगवाई ना दिया भाई। का रे माई, तहू ना दिया दी हमका ना नाचा बताओ। अरे बिट्टी, तारे भतीजा भावा बा तो काहे ना नचबू गउबू? अभी ना नाचे गाए पाए जाबू निया का चारा वैसे से तिये मथुआ मिला था, हाँ नहीं तो। नाचा गावा भाई, हमहू तो कहत हई हमारे बाबू भावा बा, भाई हमारे पुआता भावा बाटे, तो काहे ना नचबू गउबू हमारे महारे पे? तब तो दिया भाई कहबू माई नगवा दे हमारे भतीजा भावा बाटे, तार नाती आटे। ये छटन का बच्ची सब जनी कहत है नाचे का, अपन संती कहीं का बला लाए है ना बच्ची नाची देता है हमारा संती, हम नाची नहीं पाई थी। का कही बड़की जिज्जी, का कही? ये हम कहत हई छटन की, ताई का बच्ची हम बलाई के रहे हैं, हमारे संती नाची दिया, बच्ची हम नहीं नाची पाई थी। देखत क्या वैसे मोटाई गए, हम नाची नहीं पाई। क्या बड़की बुआ, अब चाहे नाची पावा, अब चाहे ना नाची पावा। हाँ, तो भतीजा भावा भाई, भाई तो बुआ हुआ नाचा, इनका परे बुआ, काहे ना नाचबू? तू ना नाचबू बुआ, तो हमहू ना नाचब। हाँ, नहीं तो। ससुरे से आवै ना ननदिया तो हँसी बात पूछेली हो। ससुरे से आवै ना ननदिया तो हँसी बात पूछेली हो। हे भाभी के करी सूरत पे लोइलू होरिलवा बड़ा सुंदर हो। सुतल रहल करिया तो संग के जरिया हो। हे ननद सपने मा आए ननदोइया होरिलवा बड़ा सुंदर हो। दुआरा से आवे देवर जी तो हँसी बाती पूछे हो। हे भाभी के करे के परिया पर चढ़िया होरिलवा बड़ा करिया हो। अरे भौजी, दूसर गाँव रे भौजी, दूसर गाँव गाए रहू ना, तो खाना हमरे सब। अरे हे जिज्जी, यही हमरे मोहरा पे ना संझा कइ दिया। लड्डू मुड़े पधारा है, तसला मुड़े पधारा लइके चला गाँव में बधावा घुमावा, वैसे गावा, वैसे नाचा, वैसे बधावा घुमावा। हाँ, नहीं तो यही हमरे मोहरा पे इकट्ठे नाची गाई रहू। ए दुलहिन, अब तू ननकरे का लइके जा घर मा, आओ हमरे सब जात है ना बधावा घुमावे गाँव मा। हमरे दुआरे निमिया के पेड़वा हो पवन, रासा डोलई हो पवन। ननदी बधाव लइके आई बहिनी के, ननदी बधाव लइके भौजी दई दा, दई दा हो नेगवा ना चमकई। भौजी दई दा, दई दा हो नेगवा भतीजा कई। अरे हे जिज्जी, यही एक्का जने के दुआरे पर सब जनी नचबू गउबू कि और केहू किहाँ चलबू? हाँ, नहीं तो। हे जिज्जी, जब दिए के हुए जवन तवन दिया, चलो दूसरे के घरे बढ़उआ घुमाई जात बा, एक्कै जगह ना नचिहैं गइहैं। हे जिज्जी, लिया, लिया, अपन नेग चार लइ लिया, हम अपने मोहारे दुआरे के नेग चार दइ दिया थई, जा अब और गाँव में मांगा। बढ़उआ घुमावा गाँव भरे मा हाली हाली, हाँ जिज्जी, अधियर कइ दिउ तोहरे सब जनी बढ़उआ घुमावे ना, हाँ, नहीं तो सबेरे आवे के नाहीं रहा तोहरे सबका, जानत यह बड़ा गाँव बा, बढ़उआ घुमावे में टाइम लागी। अरे हाँ बहिनी, मोटका बहिनी, अरे लइ लिया हो, साड़ी दियत हैं, कई भौजी साड़ी दियत हैं। चला अबे, अबे चाचा के दुआरे पे उन्हों भौजी कुछ देइहैं। अरे हाँ बहिनी, नाचा रहो, नाचा रहो। आ दुआरा बना जा खानी नी भौजी वाले के कमरवा मा हाली आयु बेटा, वाले कमरवा मा हाली आयु, नाचा रहा, यही नाचा ना करा। यही छठिया नहीं रहा सब जनी, जब लगा भौजी ना कुछ दइ देइहैं। ए, छटके काका किया का हुए ना, ये से तनिया के तगड़े में लइ लिया जाए। हमरे दुआरे निमिया पेड़वा हो पवन, रस डोलई हो पवन। ए मोरी भौजी उठला हमारी, रामा पिया कोयल, लागी बोलई कोयल, कोयल। ए मोरी भौजी उठला कमारी, आसे पीरी कोयल, लागी बोलई कोयल। ये तारा बचन सुन देवरू हो तो भला माई का बोलावई, भला माई के बोलावई हो। ए मोरी भौजी उठला कमारी, रामा पीर कोयल, लागी बोलई कोयल, लागी बोलई हो। अरे ए भौजी, बहरवा नाहीं रही, आओ कमरवा मा नाहीं देखाती हो, कहाँ चली गई? हाँ, हमरे सब कनिया बेचारा दिया, हाँ, नहीं तो कब से हमरे सब हियाँ नाचत गावत है। अरे लिया, लिया, हम सब जनी की ताई दइ दिया खानी बेचारा, सब जनी की ताई। अब जा भाई, अब बढ़उआ घुमावे वाला टाइम खतम होइ गई, संझा होइ गई। आए, सबेरे से आई होतू, पूरे गाँव में बढ़उआ घुमाई होतू। का, का पायू बहिनी, दोनों जनी? अरे मोरी माई रे माई, भौजी तो बहुत किसिम के सामान दइ दिया थी बा। हे देखा चूड़ी बा, हे देखा कंगन बा, हे देखा हार बा, हे देखा पायल बा, हे देखा, ये में साड़ी बाटे। अरे मोरी माई रे माई, ई तो बहुत हमारा भौजी दइ दी निमिया के चार। लाओ, लाओ, लाओ भौजी, लाओ। ये में धइ दे, ई तसलवा में। ए भौजी, ई तसलवा में धइ दे। ए मोरी भौजी, एक पीरिया वही हो दूसरई, पीरिया वही हो दूसरई। ए मोरी भौजी, तीसरिया मजन, मै होरी लावा गजबई, नीक लागई गजबई, नीक लागई हो। ए मोरी भौजी, तीसरिया मजन, मै भतीजवा गजबई, नीक लागई गजबई, नीक लागई हो। अरे ए भौजी, चाची, अरे बढ़उआ घुमावे आए है, लड्डू बाँटत है, आए के लड्डुआ लाई लिया। भौजी, चाची, अरे बहिनी, पूरा होइगा गाँव, हमरे घरा बचा बाटे, अब का जानो। हाँ, हाँ, चाची, सबके घरे घुमायन, पूरा गाँव भरे में घुमायन, तोहरे घर बचा रहा है, आखिरी तोहरे घर आए। अच्छा, हाँ, लिया बहिनी, अपन लिया बेचारा नचना वचना लिया, लाई लिया। आओ, ठंड का मौसम बा बहिनी, नहीं चली थी हम, वही तोहरे घर रतिया भाई का नाच गाना हुआ भाई करे आज। बढ़उआ, बढ़उआ घूमत बाय। अरे हाँ, हाँ, चाची, आइस, आइस, अब खाए वाए के। अना वहीं चले खाए ले, चाची। हाँ, हाँ, चाची, आयो। आई, कम से कम ना नचबू गाऊ, त बैठे बैठे पुरनिये केतना बढ़िया बढ़िया गाना गावत हिन। हाँ, चाची, आइस, हने लड्डू वाला ले। अरे चाची, हमरे भतीजा भावा कुली घरे बहुत खुश हैं, एकदम बहुत खुश हैं, एकदम खुशियाँ मनाए हैं, एकदम खुशियाँ मनाए हैं। चला जात बा रात भर नाचा जाए, गावा जाए, और धूम मचावा जाए अंगना में और दुआरे। हाँ, नहीं तो, काहे रोजे रोजे भतीजा हुआ था, केतना दिन के बाद हमरे घरे भतीजा भावा बा दुलार मान के। हाँ, नहीं तो। अरे हाँ बहिनी, नचबू गउबू है ये, बहुत दिन के बाद भगवान देहे ना है। लेकिन चाची तू आयु ना एक्कौ दाई, हमरे भतीजवा का दिया खाई गाना वाना गावा आवे। हाँ, नहीं तो नहीं अपने महाराज तो गायु चाची तू। अरे अब बच्चा, अब हम पुरानिया होइ गए हैं, ना गाय वाय पाई थी हो। अरे, अरे चाची, वैसे कहा थी है चाची, बहुत बढ़िया बढ़िया गावा थी चाची, बहुत बढ़िया बढ़िया गावा। अच्छा है चाची, ये अपने दुआर पर गाय दे चाची, गाय दे। अच्छा छोटे भरे का गाय दिया, एक कड़ी गाय दिया। झबरा झबरा बार बबुआ के, बबुआ के मम्मी मैना की रानी। पापा सूबेदार बबुआ के, झबरा झबरा बार बबुआ के, पापा सूबेदार बबुआ के, झबरा झबरा बार बबुआ के। चला, अपने सबके तो ठिकाई गवा। हे, अतना बड़की, अकई चाचा खिया ना आउब? भाई हमरे तो पोता भवा बाटे, पोता ते आटे, काहे ना आउब? हाँ, नहीं तो अपन नाती पनाती खेलाई लियबै, देखी लियबै, अब ऐसे गाय वाय लियबै, हमहू गाना वाना गाय लियब अपने नाती पूता के भए पे, हाँ, नहीं तो। अरे हे चाची, आयु जरूर, भुलायु ना। हमरे बड़की जिज्जी के लड़का भवा बाटे, देखा केतना हमरे कुली घरे धूमधाम मचाए हन। आयु चाची, भुलायु ना, चली आयु। हाँ, हाँ, हे चाची, आउबो ना जाओ, तो तोहरे नाती पूता के शादी बियाह होए तो हमरे सब ना आउब, हाँ, नहीं तो, की तो आयु चाची। नहीं, नहीं, बच्चा, आउब। चली, हे लड्डुआ बहुत बढ़िया लेकिन बनवाए है। कहाँ से हलवाई बनाए रहे, बहुत मस्त लड्डू बाटे। एकदम टेस्ट बहुत बाटे। बाऊ मजा आइ गवा। आ लइके जाइए भैया, हमार नतिया बाटे, वो दे दिए, खाई लिए। आओ, खाना वाना खाई के आओ, बच्चा चला तोहरे सब। अरे हे जीजी, चली आयु, नहीं तो कहाँ ना आई। हाँ, तो दिना मा ना आयु, लेकिन संझवा के चली आयु। किंची सब जनी रहबू, नचबू, गाउबू, आओ, टोला जागा रहे, आओ, घर दुआर केतना बढ़िया अच्छा लागे। सब भरा रही है, नची है, गई है, सब केतना अच्छा लागे। नहीं छोटका, आउब, हम आउब। जाई खाई पी लेबै तब आउब। अरे जीजी आयु, अबही लड्डुआ घर ढेर के धरा बाटे। या का तू कुल खाई लिया, अबे घरे आउब तो हम दे दियब ढेर के। अरे छोटका, उ तो ठीक है बाटे, सब ठीक है भाई, आउब दे दियो। चला फिर तोहरे सब जा, जा जाई हमहू। हाँ तो भैया और बहिनी, जीजी आज के वीडियो बस यहीं तक का बा। अब मिला जाए अगले वीडियो में। आओ, जे जे वीडियो देखा तो वो सब जने भाई आज हमरे भतीजा भवा बाबा रही बाटे। अब गाँव भर में बढ़ावा घुमावत है हमरे सब। हाँ तो सब जने हमरे खिया जाए, लड्डू खियावा जाए। अरे लड्डू बना बाटे, आओ काला जाम बना बाटे, आओ का कहत ही सब्जी पूरी बाटे। अरे तगड़े में बाटे। बढ़ावा बढ़ावा घुमावा जात बा गाँव भर में, देखत है सब जने। हाँ तो चला आवत जाया, सब्जी पूरी खाया, आओ का कहत ही चाट बा, चाउमीन बाटे, बना बाटे, बफर तैयार बा हुआँ घरे। हाँ तो हमरे सब बढ़ावा घुमावत है। आ जाया, भुलात ना जाया, सब जने चला आवत जाया खाए। हाँ तो जब वीडियो देखत हुआ, वीडियो नीक लाग हुआ, वीडियो को लाइक करा और चैनल को सब्सक्राइब कर लिया। और वही जो लाल लाल घंटी बा का दाब दाब करिए, कर दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।